हाँ, तोका हमरे बबुआ ही ना एकदम कपारे चढ़ाए हैं, नहीं तोका हम दुई गोदाहा मारित ना, तो मार खदेड़ देत हियाँ से। हाँ, हमरे बाबू बुढ़ाई ताईं, हाँ, कौनो अकल नाई ना। हाँ, जैसे तोहरे अकल नाई ना, वैसे हमरे बाबू का अकल नाई ना। खा चाहे वो फल पर, खा चाहे वो फल पर। देखा एका सारे रावणवा का, ऐसे सरवा से हम उबियाइ गे बाटी। एका सारे के हम कहे, जौन है गाय के ठीक से कोयर डार, लेकिन देखा सार गरियाए गरियाए कोयर डारत बाटे। का रे रावणवा सारे, तो ई काम करते हैं रे, ई काम करते सारे। हम तोसे कहे ना, ठीक से कोयर डार, नहीं सारे हमार घर छोड़ भाग जा। काहे ना बोली, काहे ना बोली, बैठे बैठे तू बोलत बाटा। काऊ कहे, काऊ कहे? ससुर देखत आई लठिया ना, अधे गड़िया में डायरेक्ट वोल्ट देबे। सारे, रच के काव सारे तो कोर खियाऊ भवा तहार नानी माई मर जात यहाँ सारे। हाँ, चुप रहा तू। जौन है। फालतू कस के जाते हैं जौन है। दिन में ससुर लौटिया बाजी करबा, घूमबा, तब ना आए सारे, हाँ? घूम के लौटा है तू। करत ही हम कैसे करी? जरा दूसरे को खिया हो आवत है। आ यहाँ बोले बड़का। रह जा सारे, रह जा, तोका हम बताई, हाँ? इतनी तोर माई है ससुर, पहुँचाए दे सारे हुआँ अपने ससुरारी में, हाँ? हुआँ छोड़े आ। काहे के ना पहुँचाई, काहे ना पहुँचाई? तहार सहुरे वैसे रहा। ससुर, हाँ? तू सारे, हाँ? तू जैसे है ना, हम सब जानता है सारे तू। तू कदा खा दे, तू पहुँचाए बाटा अपने मेहरारू को सारे नइहरे में, हाँ? जइया हमका बनोई खियावे ने, ससुर। मेहरारू पहुँचाए दे नइहरे, हाँ? बड़न का तकलीफ होत बाटे, हमका ना तकलीफ होत बाटे, हाँ? इनका तकलीफ होत बाटे। अरे सारे, मर जाओ तब सारे बुलाया ही, सारे राज करा तू, सारे, अरे उफल परा सारे तू। न जानी कहाँ सार, यो हमरे कोखी पैदा होइ गया, रवड़वा सार, चूतिया सार। ए तो सारे वो भतार काटा वैसे ही, हाँ? नैहरे में परे परे, और वो खूब खुश यहाँ, टांग फैलाए नैहरे में राज करत होई ससुर। चूतिया सारे, जा सारे तहार मेहरारू के साथे भाग जाए हुआँ। सारे रड़ुए रहि जाबा तू सारे। हाँ, भागे तो भागे तू। आ दोबारा तोहरे गाड़ी हरदी ना लागे। हाँ, हाँ, एका जान ले। तू तो बचा, हाँ? काऊ कहे, काऊ कहे? सारे चिल्लाया जिन हमका, एका जान ले। अनाई ससुर मारब दो लाठी ने, आ सही हो जाबा सारे तू। एक काम कर, जल्दी से कोई डार के, हाँ, और तुरंत जौन है, तो गेहूं आटा सब पिसाए लाओ, ठीक बा? सारे घरे में बा नाई ससुर, अपन ही करा, अपन ही करा, जा। बैठे बैठे खात हाँ, चापत हाँ, ससुर बस वही, हाँ, बकैती चापे हाँ हमसे, ससुर। सारे, करे तई हमार बाप है कि हम तोर बाप है, हाँ? हाँ, ठीक है, जा, जा। काऊ कहे? तेरी ऐसी की तैसी। जा सारे, जा। भीख मांगबा सारे तू। भीख मांगबा कटोरा लेके सारे। हाँ, अब सुन, अब भीखो मांगे ना पउबा तू। एका जान ल्या। क्या हम बताई? सारे मर जा ससुर, वो फल परा सारे तू। हाँ, अपन ही करा। अपन ही करा, जा। क्या बताई हम? अरे ससुर, तोका हम पाए के ना, हाँ, हमर एकदम छाती जुड़ात बाटे सारे, भाग सारे। और सुन, हम जात ही खेते के, हम जात ही खेते के, हाँ, अब पूरा काम कइ लेहे का जान ले। अब सुन, हमरे खेते से लौटत ले, आ खाना पीना सब बनाए रहे, ठीक बा? अब वह जौन है कोयर बाटे, अब वह बाल ले सारे तू, आया बाल ले भाई, आया बाल अब निक के, हाँ, अपन ही करा, निठल्ला सारे, आवारा। क्या बताई हमें का सारे के? हाँ? अरे सारे बोलत बोलत ना हम उबिया के बाटी का सारे के। ससुर, बस, हाँ, बस मोछ जौने रंगाए लेही और टोपी पहन लेही ससुर, बस दिन भर लु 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 लु, छो छो छो, ससुर, यहाँ दुआरे, सुमा दुआरे, वहाँ दुआरे ससुर। अरे सारे कुकुर भर आ तू, सारे कुकुर। मेहरारू पहुँचा दे ना ये रे, हाँ, बड़न का तकलीफ होत बाटे। दुनिया के लड़कियां जौन है, हाँ, लाखों रुपया कमात हैं। अरे ससुर, फूटी चवन्नी नाहीं कमाता सारे तू, भीख मांगता सारे। बक। हम जात ही खेते के सारे, मर गया सारे तू। अरे का बताई हम, ये सब लड़कियां से भगवान ही हमका बचावे। जा सारे, ऊपर पर आ तू। अपन ही करा, जा। जा। बुढ़ाई दाईं चली घास काटी, आ कइ के खियाई, ए ससुर मोछ टाइट कइ के घरे जौन है, टांग पसार के खाए बैठे बैठे। कहाँ घास हेरे जाई? एक काम करी, ई हमका लागत है खेतवा झटकू का है का, एक काम करी, हाँ, यही हम काट लेई, का केहू हमका आके देख लेई, आ केहू देखबो न करे, आ चलते उचार लेई ऐसे, आ उचार उचार के ले चलो अपने गोरू खियाई देबे। अरे राम, बुढ़ाई दाईं कमर धैया धइ लेहे बाटे ते निहुरे नाई जात, निहुर जाए से तो उठ नाई पाएत, और उठ जाए से तो निहुर नाई पाएत। हे भगवान, अरे राम हो, अरे देख ले झटकू, का बताए हम, बहुत परेशान है। क्या बताई? अरे भैया, चार ठे गोरू हन, अगर घास ओस न काटब, तो कहाँ से भैया घास कोयर होए? हाँ, रवणवा है सार, हाँ, ओकर तो सारे के तो मने नाहीं कहत। दिन भर रवणवा सार लौंडिया बाजी करे। अरे हमका लागत बा आइ गएन का झटकू। अरे भैया, अरे भैया लटकन, तू बा। अरे भैया, अरे राम झटकू राम भैया, राम राम। राम राम भैया। राम राम भैया। तू बतावा कैसे आया? अरे भैया, का बताई, अरे भैया आराम से, आराम से। अरे बहुत तबीयत डाउन चलत बा ठंडी में। अरे भैया ठंडियो तो बहुत कड़क परत बाटे। और देखत है यही ठंडिया में हमार बुढ़िया टांग पसारे चल बसे। अरे, त कैसे हमरे खेतवा में काहे गुजारत बिजारत आ? अरे भैया का बताई झटकू, चार ठी गोरू है ना, बुढ़ाई दाईं कहाँ जंगलवा में जाब, कीड़ा बीछी काट लेथिन। और सोचे तोहरे खेतवा में रच के उचारि लेई, तो हरियर होइ जाए भैया। अरे जिन करा भैया, हमरे वो लड़किया परानी बहन बाल बच्चा, ऐसे जिन करा भाई। अरे चला। अच्छा ठीक है, निकला झटकू। भाई, निकल जा, जा घरे जा। अच्छा जात है। जा भाई, निकल। अच्छा जात है भैया। कुल मारा विनाश कइ देहा भैया लटकन, ऐसे करे के चाही, केहू खेती नाश ना करे के चाही। अरे भैया झटकू, अब ना आउब तोरे खेते में। जा भैया, जा, जा, जा। अच्छा ठीक है। अच्छा जात है। अरे, अरे, अरे भैया, अरे झटकू। अरे भैया, जा, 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 जा। अरे, इतने हमरे हाथ। अच्छा भैया जात है। जा, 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 अच्छा भैया, जा। राम राम। जा, कौनो का रखवारी दई के बैठाई, 10, 5, 1 रुपया चवन्नी दई के ही करब हम। हाँ, जा उजार बिजार लेता भैया को। जा कहीं घरे आओ। का बताई, ए रवणवा सार कहाँ चला के देखात ना आएगा। देखा सारे काव हम चला गए घासी के, ऐ सार गोल होई के बतावा, हमार गाय बछरू लखत हाँ। का हम बताई यहाँ रवणवा सारे का, और ऐसे तो हम उबियाई गए ही। रहा सारे, अगर तू पैसा मंगबा ना, तो तोका हम फुटी कौड़ी नहीं देबे, बाबा जी घंटा देबे सारे तू, आया सारे तू, हाँ। का हम बताई इसी सारे से, एक्कौ काम काम ना जाते, हैं? एक्कौ काम कहीं ना जाते इसी सारे से। भैया कुल हम ही करी बुढ़ाई दाएं। ऐ ससुर बस बैठे बैठे राजा की नाई, और खाए। ससुर मुकुट लगाए ले होई, आ चला गो ही दुआरे दुआरे कोलिये छेदिये जब छुछुआए। हाँ, एका सारे के हम जानते ही। आ दिन भर रहन आए हमरे घरे, दिन भर। अरे एकरे सारे के पीछे हमका बहुत डहन बाटे। का बताई, ई सरवा घरो छोड़ भाग नाहीं जात बाटे, कतौ भाग जाए सार। हे भगवान, का बताई हम। अरे राम। ए बाबू हमरे कतौ तैयार होके जात हैं का, बड़ा एकदम सेंट उंट मारे यहाँ। चली अब ससुरारी चली, ऐसी सारे समय तो वो बियाह के बाटी। हमका लागत है ससुरारी जात हैं का? हाँ, अपने सड़ुआइन से बात करते हैं परसों। अब एक काम करी, सीधा ससुरारी चली, आराम से बैठ के खाबई, आ सड़ुआइन होई आराम से मिजिहैं बुकवा तेल लगाई के। हाँ, रवणवा सार ही अपन बनाए खाए। जात हा, यही लागे पैसा में से 1000 मांग ले, आ चला जाई हमहू जौना गंगा स्नान कइ आई। ए बाबू! भाई। हाँ का? 1000 रुपया हमका दे द्या, हम जाते गंगा नहाए। सारे फुटी कौड़ी नहीं देब तोहका, मारब गाड़ी 10 लाठी। पैसा ले ही सारे, कमाई दे आना सारे तू हमका। फिर शुरू होइ गया, शुरू होइ गया तू। हाँ, का तोसे पैसा मांग ले है, और तू चिरई होइ गया तू। कच कच, कच कच नधबा भी है। अरे ससुर, पढ़ो का ऐस होइ गया को तो शर्म करा तू। हाँ, मौत से बच के टाइट गए गाँव में जौन है, गली गली छुछुआवे कुकुर भा सारे तू, हाँ, कतौ कमाई नहीं सकता तू, अल्हड़ सारे। अरे बेटवा ही काहे ना मांगी, हाँ, तोका पैसा चाही रोज रोज सारे पैसा चाही, चोर सारे। फुटी कौनो नहीं देब, हम जाते ही ससुरारी, सारे एक हफ्ता बाद लौटब, एका जान ले, जब तक हम ससुरारी में रहब, गोरू, भैंसी, घर दुआर, चूल्हा, चकिया, कुल सारे तू ही देख्या। हाँ? अच्छा, ससुरारी जात है हुआँ, एक हफ्ता रहबा। आ अगर एक्को सामान यहाँ से वहाँ बा ना, तो मारब सारे ना, भाग जाबा घर छोड़ के मारे। ससुर, पैसा चाही। जा फिर ससुरारी एक हफ्ता रहा। गंगा नहाए जाती हैं, हाँ, पाप धोवे जाती हैं। अरे ससुर, दुनिया के लौंडिया बाजी तू करा सारे। जात है हुआँ जौन है, गंगा नहाए। ससुर, जात ही ससुरारी सारे, पैसा ले ही ससुर। आया सारे तोका भजाए ही हम। हाँ जा। बाबू हमरे गएन। अब एक काम करी, पैसा मांगे, पैसा नाई देहेन। अब घरे के बर्तन, गेहूं, चावल सब बेच लेई। और हमरे लगे जौन है, जौन 8-10 हजार रुपया होइ जाए, चला जाब गंगा नहाए, हाँ, फिर भाड़ में जाए सब। हाँ, हमरे बाबू तो एक हफ्ता खातिर गए ससुरारी अपने, ये जान पाए। ये काम करतन, बर्तन सब ले जाए, जौन है, सब बेच जाए। Oh, no! अरे कबाड़ी वाला गइया, आवत आवत जितना बा सब बेच देबे। आ घरे का गेहूं, चावल सब बेच देबे, और पैसा ढेर मिल जाए। यही फर्स्ट क्लास चौराहा पे। आए, एक काम करी, बाबू हमरे ना आए हैं, घरे गेहूं चावल कुल बेच देबे। जाते हैं लेके चौराहा पे तौला लेब, और तौला ढेर रुपये मिल जाए। हाँ, ना आए हैं। ए, रजाई गद्दा कुल बेच लेबे। हाँ, पैसा मांगे, पैसा ना देते। हाँ, ऐसने वसूल लेबे, अब वसूल के चल देबे। चला बेच ली बाबू, जब यही देखा जाए। आपन जौन है पैरा बिछा के लेटी हैं। एक काम करी, 10,000 रुपये हमरे लगे होई गए बाटे। गेहूं बेचे, बर्तन बेचे, हाँ, और जौन है गद्दा रजाई बेचे। अब बेच बाच के अब चलते हैं गंगा नहाए। बाबू वही तो आपन वही सोई हैं, नहीं तो आपन जैसे मन हो तैसे करिए। हम चलते ही। आहा, बड़े दिन बाद लौटे। रावणवा, ए रावणवा, अरे कहाँ गए रे घर दुआर छोड़ के? ई सरवा कहाँ चला गवा? हमका लागत आई सार गा होए गाँव में लुक लुकाई। और एकर सारे का आदत होई है लुक लुकाई वाला। अरे सारे जा। क्या बताई हम? हाँ? अरे? आई टटिया बर्तनवा कुल का होई गया? अरे? ये हमार गोरुआ बछरुआ कहाँ चला गए? हमका लागत है सरवा हम ना रहे, बेच देहेस का सब? हाँ? ए रावणवा! कहाँ गए रे? हमार घर दुआर सब सारे बेच के। अरे सारे घर में इतना बर्तन उर्तन रहा, राशन पानी सब सार बेच देस। रजनी कहाँ सार चला गवा? अरे का बताई हम सच बटवा का, ये तो सार चोर निकला चोर। अरे भाई, अरे का बताई हम, ये तो सार रजनी कहाँ चला गवा हमार बेच के। का बताई सरवा, पैसा मांगत रहा, दे दे होई तब एका सारे के। अरे नाई दे सरवा, तबे सार बेच देस, बतावा ला भैया। बेच बाच के चल देस गंगा नहाई। रहा सारे रहा, आवा सारे हम ही बैठा है दुआरे। मारब हाथ गोड़ टूट जाए तहार सारे, का बताई हम। अरे हम ससुरारी से लौटे, हम तो खुशी रहे कि चलत ही जवन है देखब घर दुआर सार कैसे है, तब टटनाए हुए। लेकिन ये तो कुल उजाड़ के रखे बाटे, का बताई हम। जितना हमार खटिया ओढ़ना बिछौना रहा, सब बेच देहे बाटे, कुछ ना रह गए बाटे। अरे हम लुट गए, बर्बाद होइ गए। अरे ऐसा तो नालायक बेटवा केहू न दे भगवान। अरे का बताए सब, हे भगवान, का बताए।